बड़ी घास होइ गया है हो माँ। ये घसिए ना खात हैं बकरिए। हेलो जी। हमारा यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी। भैया लोग जुड़ जा हो पीके अवधी कॉमेडी में। पीके अवधी कॉमेडी। आप सबका बहुत बहुत स्वागत और अभिनंदन हमारे पीके अवधी कॉमेडी। हमारे लाइव में जुड़िए आप लोग। आज पीके अवधी कॉमेडी। हेलो भाई, हेलो जी, कैसे हैं भैया आप? रॉयल बीके कॉमेडी। शानदार कॉमेडी, पीके अवधी कॉमेडी। आप सबके आशीर्वाद से हमारी भी यूट्यूब पर भैया एक वीडियो 4 मिलियन के ऊपर गई है वीडियो, 4 मिलियन हो गई वीडियो का। जो मैंने बिजली वाला बनाया था भैया वीडियो, 4 मिलियन के ऊपर चली गई है। आप लोग ने इतना सपोर्ट किया, बहुत बहुत शुक्रिया। 40,000 फॉलोअर आप सबके आशीर्वाद से। भैया आवा रहेन आज खेत मा। हेलो भैया, क्या हाल चाल है भैया जी? मोइन खान भैया, बहुत बहुत शुक्रिया आपका भैया मोइन भैया। सब मस्त है, कॉमेडी देखा बस ध्यान से। कहो भौजी, हम तो लइके आवा ही तसला। तसला लेट है अबे। तबे तो देर होई हमें आवे में। एक बार फोन लगाए ना, उठबे ना, बस चला गए तो एक बार फिर कहला उठबे। एक भैकरवा दोनों खदिया दोनों में पड़े। जाने का है, ठीक है, मखौल बैठे, इतना पानी नहीं निकालेंगे। हम अपन जाइए नहीं जाए। गाँव में वैसे कम आ जाता है। अरे सही बात है। भाई आप लोग, जिला की, सुल्तानपुर जिला है भैया, सुल्तानपुर जिला। हमारा जिला सुल्तानपुर है। पीके अवधी कॉमेडी, सुल्तानपुर जिला। एक बोरी में खाद गए, तीन पैकेट का 2 पैकेट यूरिया, जिंक, एक पैकेट सल्फर, एक बोरी खाद। अच्छा। आप लोग बस भैया वीडियो को सपोर्ट करें, फॉलो करें, सब्सक्राइब करें। वो ना पूछे, वो तो 6-7 बीघा लगाई, खराब हो गया भाई। अब तो पैसा ला चुका रहे हैं, दिमाग खराब है। पानी है बे? कहूँ पानी? हाँ, कुछ नहीं। नारियल को कटा दिया। बरसे तब खा। वो दिन बरसात में बना दे ना, उसको नहीं। अरे बहुत है। भाई लोग, आप संजय यादव कॉमेडी नहीं भैया, कौन से संजय भैया? फुल सपोर्ट है भाई, बहुत बहुत शुक्रिया भैया। बस आप लोग की सपोर्ट की बहुत ज़रूरत है। अरे ये दिखावे खेते में। आवा रहेन भैया खाद छिटावे, या मंगरू भैया हमरे खाद छिटत हैं। बना दिया था। ये तो आज में की ये पक्के उनका झूला था, पप्पू को उनका बहुत सही गाना गाए हैं पप्पू। जौन जौन की आज वो जौन घसिया दिखाती है, वो चार लेते हो का थोड़ के? वो दिखाती है, वो बिचवा में चार। खा लेते हैं। अपने भाई जे मौत का है। इनका क्या बताइए? खत्म हो जाए, खा दे। रॉयल बीके कॉमेडी भैया, बहुत बहुत शुक्रिया। मौसम कैसा है भैया? सुहाना एकदम लागत है। बहुत बढ़िया मौसम है भैया। खाद छिटावत है खाद में। खाद में खाद छिटावत। अरे सॉरी भैया, धाने में भैया खाद छिटावत है। खादी में खाद छिटावत है। हाँ सॉरी, गलती होइ गई भैया। और हमरे मंगरू भैया, भैया खाद छिटत है। लाई, उठे ना ज्यादा है। बहुत बहुत शुक्रिया आप सबका भैया। अच्छा, हाँ, तो आवाज है। भाई लोग, आप लोग सुल्तानपुर आइए तो आपसे मुलाकात होगी। बिल्कुल भैया, सुल्तानपुर आएंगे, मुलाकात करेंगे। ला, मोछ छिटा दिन के चौरो में से। ओ, गुरुजी हेरता तू हैं। अरे गुरु जी आवत है, बगर है भैया, कह के हमार छिटल, कहते हम जबरदस्ती बोला, 10 किलो रात छीट के जाता। हाँ, नहीं, कहें जा तो छिटा के जाता हम। कहें हमसे कह गए। देवपाल भैया वल्लीपुर से अलीगंज तो जो आता है वही भट्ठा है क्या वहाँ? बिल्कुल भैया, जहाँ भट्ठा है, देखा हुआ देखा, हम आपको देखावत हन। या भट्ठा बाटे, तीन भट्ठा है, यही हमारे गाँव बाटे भैया। वल्लीपुर से उबा सो अलीगंज तरफ जो नहरिया तीन भट्ठा है, हमारा खेत यही ना है भैया। या देखा बिजली के टावर है, ओके, जियो के टावर है, फिर ओके बाद एयरटेल के टावर है। अनिल यादव भैया, और भैया आप कैसे हैं? मस्त है भैया, कॉमेडी मजा आवत है भैया। भाई लोग, आप लोग गोंडा से आइए एक दिन शूटिंग करने के लिए। गोंडा, बिल्कुल भैया, गोंडा, वहाँ अयोध्या जाते हैं तो बिल्कुल मुलाकात होगी आपसे। कहाँ से हैं भैया? हमारा घर अनिल यादव भैया, सुल्तानपुर से हैं हम, सुल्तानपुर जिला है। आप लोग पीके अवधी कॉमेडी को भैया जो सब्सक्राइब ना किए हो कर लीजिएगा। सुल्तानपुर जिला भैया, आप सब हमारे चैनल को भैया जो सब्सक्राइब ना किए हो कर लीजिएगा, पीके अवधी कॉमेडी। फेसबुक पेज पर भैया हमारा फॉलोअर 1,60,000 हो गया है और यूट्यूब पर 40,000, इंस्टाग्राम पर 82,000। आप सबके आशीर्वाद से भैया बढ़िया चल रहा है मेरा अभी तक तो, बहुत शानदार आप सबका सपोर्ट रहा। ऐसे ही सपोर्ट करते रहे भैया आप लोग। महिपाल किंग भैया, बहुत बहुत शुक्रिया आपका भैया। अजय कुमार भैया, आपकी कॉमेडी हिट होती है भैया, बहुत बहुत शुक्रिया अजय भाई। भैया आप सब बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं भैया, बहुत बहुत। अनिल यादव भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। बस भैया यही प्यार की ज़रूरत है आप लोग की। अनिल भैया ऐसे ही प्यार करते रहें। भैया बहुत जानकारी नहीं ना भैया, देवीलाल मौर्य भैया, उनके बारे में बहुत कम जानकारी है, क्योंकि भैया हम सब वीडियो बनाए बहुत कम ध्यान रहत भैया। इतना यूट्यूबर होइ गया, के ध्यान रखे। सरीम वीडियो भैया, हेलो भाई सरीम भाई, आप सभी भाइयों का भैया हमारे यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी। हाँ, वह बगलिया है। आवा, ऐसे चलाओ। यार भौजी, हमार लात खदिया। वो सब का जगह, सब का रहा दिया, कुछ ना है। अरे वो बारिश होए तबे गले। वो पता भाई आधा भैया जी, जो गुरु जी बनते हैं उनका क्या नाम है? भैया वो काका जी हैं हमारे। काका जी, काका जी के नाम से मशहूर हैं। आज भी उनसे मुलाकात करने के लिए बहुबरा कुड़वार से आए थे। बहुबरा कुड़वार से काका जी से दिन में दो तीन लोग पर डे आते हैं मिलने के लिए। बहुत शानदार कॉमेडी करते हैं काका जी हमारे। उनका नाम है, काका जी के नाम से मशहूर हैं। हाय भैया, हेलो भैया जी, हेलो। अंजलि, अनिल यादव जी, बस आप सब भैया ऐसे सपोर्ट करें पीके अवधी कॉमेडी का। बड़ी घास होइ गई, दवाइया दवाई बदियो यार। दब जेनब। दब गए तो दवाई का कुछ ना। चक्कर का काट लेने घर चलो, ऐसे में बच गए। अंजलि भैया, अंजलि, हाय भैया, धन्यवाद। वैसे भैया आप करते हैं क्या? भैया हम लोग का बिजनेस है, बिजनेस के साथ साथ भैया वीडियो भी बनाते हैं। भैया, पुलिस वाला भी रोल अच्छा करते हैं आप। धर्मेंद्र वर्मा भैया, बहुत बहुत शुक्रिया भैया। पुलिस वाला भैया, आप लोग का पसंद आवत वीडियो, बस शुक्रिया भैया। जम्बो का वर्दी हम। हाँ, वो, या भौजी हमार कहत यहाँ। आज हम देखा जमत वर्दी में। वर्दी वाले में जमित है? और का। या हमार भौजी कहत यहाँ वर्दी वाले में जमित भाई। नजर न लाग जाए कहूँ पुलिस। कहत हाँ नजर न लाग जाए। अच्छा लागत ना, बहुत सही जमत रहे। हाँ, सारी दोपहर सब देखी। आज वीडियो देखू हो शायद। सारी दोपहर ना हँसी यही मुँह रही की। या देखा, आज भौजी हमार सारी वीडियो देखे भैया दोपहरिया भे, और पुलिस वाला। गैस भरावत के खूब। अच्छा, गैस वाला मा। कमी तो है कोरोना राजू भैया। हाँ, हाँ? ये सरसों पड़ी है ना, हाँ, खदिया। नहीं, नहीं, बढ़िया है। छोड़, छोड़, छोड़। ढेलवा फोड़ दे तू। फूटत ना कबे का, वो सब गल जाए। बहुत। तो गल जाती है, लगे बात। सब लोग भैया बहुत, जितना भी भैया वीडियो देख रहे हैं, आप सबका बहुत बहुत। अनिल यादव भैया, भैया काका जी बहुत अच्छा बोलते हैं, मर्यादा में रहकर बहुत ही अच्छा बोलते हैं। बहुत बहुत शुक्रिया अनिल भैया। काका जी की भाषा जो है भैया, इसी वजह से हमारी वीडियो बहुत वायरल हो रही है। काका जी जो बोलते हैं बहुत शुद्ध रहता है, उनका बोलने का स्टाइल बहुत ही शानदार। आप लोग भैया जो कॉमेडी ना देखे हो, हमारा कॉमेडी देखिएगा भैया। सफाई कर्मी वाला बहुत, वाला कॉमेडी वीडियो अच्छा लगा। धर्मेंद्र वर्मा भैया, बहुत बहुत शुक्रिया। सफाई कर्मी वाला है, ठेकेदार वाली है, चार पांच वीडियो है भैया, बहुत वायरल है यूट्यूब पर और फेसबुक पेज पर भैया तो 8-9 मिलियन गई है वीडियो हमारे फेसबुक पीके अवधी कॉमेडी पर। खाली भैया यही यूट्यूबवा पे सब, आप सब आशीर्वाद करें। नागपुर से आपकी वीडियो देखता हूँ भैया, धर्मेंद्र वर्मा भैया नागपुर से हैं। भैया जो भी जुड़े हैं, कहाँ से हैं आप, मैसेज कर दीजिए। अनिल यादव, अगर आप मिलना है तो सुल्तानपुर जंक्शन से कितना दूर है? भैया, जो भैया मुलाकात करना चाहते हैं, सुल्तानपुर से भैया लखनऊ रोड पे आना है, 20 किलोमीटर अलीगंज बाज़ार पड़ती है। अलीगंज आएंगे तो आप पीके अवधी कॉमेडी के नाम से कहीं भी पूछिएगा तो आपको एड्रेस बता देंगे अलीगंज बाज़ार में। आप कहीं पर आइए भैया। ना जाइए हमारी। जा। वो तसला ले ला। तसला दे दे उनका, प्रभात का। हाँ, ठीक है, भूसा के बारे में पूछ ले जाती है। ए भौजी, इनका कस भूसा कहे हा? भूसा। सुल्तानपुर से, हैं? नहीं, उनके कम ना पड़ता हो। हैं? दो तीन झाल तो लग रहा है। हमरे कहाँ भैंसिया न बेचनी, भूसवा कहाँ धरबे, जगहिए ना, ना कहूँ। चलो ठीक है। बेटवा में रहला, में कहाँ हम धरत रहे। अनिल यादव भैया प्रयागराज से भैया। अनिल यादव भैया, अनिल यादव भैया, हम प्रयागराज बहुत जल्द आने वाले हैं, क्योंकि मुझे सिविल लाइन पीवीआर में बुलौआ आया, भैया बुलाए हैं वहाँ पे। हमारे काका जी को पीवीआर में भैया कुछ मीटिंग है, तो जिस दिन आएंगे भैया हम लोग आपसे मुलाकात करेंगे, मैसेज कर कर आएंगे प्रयागराज। सिविल लाइन में है भैया प्रयागराज, वहीं पे आना है। लखनऊ में का? यार, प्लान कई दिन से बन रहा है, लेकिन थोड़ा से काका जी की तबीयत खराब हो गई थी बीच में, इस वजह से नहीं जा पाए। जाएंगे बहुत जल्द। बिल्कुल भैया, अनिल यादव भैया, बिल्कुल, जब भी आएंगे आपको मैसेज ज़रूर करेंगे, आपको इन्फॉर्म करके आएंगे। प्रयागराज सबसे मुलाकात करना है, क्योंकि वहाँ पर कई लोग हैं, हमारे मित्रगण कई दिन से बुला रहे हैं। जिस दिन आएंगे भैया प्रयागराज, आप सबसे मुलाकात होगी। काका जी भी रहेंगे, तिवारी जी रहेंगे, हम सब लोग रहेंगे साथ, पीके अवधी कॉमेडी की पूरी टीम जाएगी, क्योंकि पीवीआर में वहाँ पर सिविल लाइन में मेरा काम है, कुछ मीटिंग है, कुछ बातें, वहाँ पे कुछ, मतलब बुलौआ आया है। कई दिन से बुला रहे हैं भैया, लेकिन जा नहीं पा रहे हैं। प्रतापगढ़, धर्मेंद्र वर्मा भैया प्रतापगढ़। हिमांशु भैया, हेलो भैया, आपकी वीडियो बढ़िया रहती है, शुक्रिया हिमांशु भाई। भौजी ने खाद डावत आज। वही तो है। आज बरस जात तो सही रहता है। पानी गिरी। खदिया लाग गया। घोड़ी इकट्ठा होती हैं, बारिश हुए चाहे दो एक दिन। अबे बरसात यह भाई, 10-15 दिन बाद। काका जी की एक्टिंग बहुत अच्छी रहती है हिमांशु भाई, बहुत बहुत धन्यवाद। काका जी तो भैया हीरो है हमारे पीके अवधी कॉमेडी टीम के। हम तो गए बनी है के तो। इलाहाबाद। हिमांशु भैया, कहाँ से हैं आप? दूसर की बार पड़ी है खाद। खदिया लागी है भैकरवा? हाँ। खदिया तो काम के, अब गालम आए, तो बहुआ दे 10 किलो और बस। गालम धान आ जाए तो, निकरे लागे तो। भैया, आप सबका हम अपन खेत दिखाई दी। देखा है भैया, हमार सबके खेत आए, वह नहर है, वही नहर से पानी लागत है। आई है तो नहाई है, कह दिया। हाँ, या। भौजी पूरा मजा लेती हैं। कह दिया भैया, नहाया ही में। का कहत यह? कहते आई है, नहाई है ना, पानी तो यहाँ है ना, नहर दिखावता, खेत दिखावता, और कुछ ना दिखाऊबा। अरे, तो नहरवा आए तो लागे पानी भाई। आज हम देखब कॉमेडी ना सबके बाप बोल के। हाँ, तो है, हम फोटो रहे। हम देख सुन ले ही, देख ले ही ना, जहाँ बताई इलाहाबाद से मुझे देखब। हाँ। आज भैया आज बहुत मजा आई, सही बात। मजा आई रही वीडियो में। पूरी दोपहर सब वहीं बिजी रहे। यहाँ से तो कुछ जो गैसिया बात रहे, पप्पू भैया तो। अच्छा, गैसी वाली वीडियो है। ये भैया देखा, ये अपने देश के किसान हैं असली, जौन मेहनत करत है भैया, जौन आज सबका अनाज मिलत है, शहर वालन के भैया सबका खाए के मिलत है। कहो मंगरू भैया? हाँ भैया, हाँ। बिना मेहनत करे नहीं मिल सकत। नहीं भैया, कभो नहीं। हाँ। ज्यादा सफाई न बदला तो का छोड़ के चली जाब वहीं। हाँ, कहाँ चली जाबू हमें सबका छोड़ के? हमें सबका कहूँ न छोड़ पाए। हम सब इतना काम कइ जाई थे, हमका सबका कहूँ छोड़ी ना सकत। नहीं भैया, क्यों नहीं छोड़ी? हाँ। चला, कौन कैसे बा? कहाँ जाई, जाता खेते? अरे, वो बैठा लखत है पो। चला फिर तो चला, फिर मुलाकात करो। सुरेश नगर कुड़वार से भैया, हिमांशु भैया सुरेश नगर से हैं। सुरेश नगर भैया, भैया सुरेश नगर बराबर जाते रहते हैं, जब भी जाएंगे आपको भी मैसेज करेंगे। सुरेश नगर ये तो अपने पड़ोसी हैं भैया आप लोग। भैया आप लोग, भैया इतने आप सबसे रिक्वेस्ट है भैया, थोड़ा यूपी बोर्ड और पर वीडियो बनाइए। वीडियो आपकी टीचर वाली, अटेंडेंस वाली बहुत बढ़िया वीडियो लगी, उसके बाद ही आपकी वीडियो देखने लगा। हिमांशु भैया, बहुत बहुत धन्यवाद। भैया आप सब के इस समय हम, मतलब पीके कॉमेडी का आप सबके बहुत जरूरत है भैया। आप सब भैया अपने रिश्तेदार, नात बात भैया, क्योंकि हमारी वीडियो बहुत साफ सुथरी रहती है, गाली गलौज नहीं रहती है। आप लोग भैया सबको भैया सब्सक्राइब करा दें प्लीज़, क्योंकि हमारे यूट्यूब पर सब्सक्राइबर बहुत कम हैं। महपाल किंग हमारे यूट्यूब चैनल में जुड़े हुए हैं, महपाल जी भैया। तो भैया आप सब भैया अपने नात बात रिश्तेदार सबसे भैया रिक्वेस्ट है आप सबसे भैया, हमारे चैनल का पीके अवधी कॉमेडी भैया सब्सक्राइब करा दें भैया। एक एक लोग सब्सक्राइब कराएंगे भैया हमारा सब्सक्राइबर, अभी सब्सक्राइबर बहुत कम हैं। वीडियो तो भैया बहुत शानदार बनती है, वीडियो वायरल भी हो रही है। एक वीडियो भैया 4 मिलियन, एक वीडियो 3 मिलियन, पाँच छः वीडियो हमारी यूट्यूब पर वायरल हुई है। लेकिन भैया मेरे फॉलोअर बहुत कम हैं, वो सब्सक्राइबर बहुत कम हैं। तो आप सबसे रिक्वेस्ट है भैया, बहुत ज़्यादा हाथ जोड़ के, तो आप लोग भैया प्लीज़ आप लोग सब्सक्राइब कर लीजिए हमारे चैनल को, और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कराइए आप लोग। अदिति, हाय जी, हाय। वो देखिए, छोटे छोटे बच्चे पीके अवधी कॉमेडी का, जब भी मैं लाइव आता हूँ, उनको लगता है भैया वीडियो बना रहे हैं। तो सभी लोग भैया देखो, वाह, दौड़ा दौड़ा आवत हैं बच्चे, ताकि वीडियो में महू दिख दिए। वाह, देखा बच्चे, छोटे छोटे बच्चे। जब हमारा वीडियो बनता है, तो हमारे गांव के बच्चे भैया बड़ा ही सपोर्ट करते हैं, वो आते हैं हमारे पास। देखा, ए बच्चे भैया, कहाँ दौड़त है? वीडियो ना बनती है? हैं? वीडियो बनावे आवा हा? अच्छा, कौन चैनल है हमारे? बताओ, चैनल का नाम बताओ। चैनल का नाम भुला गए ना। हमारा चैनल का नाम पीके का? पीके अवध कॉमेडी। पीके अवधी कॉमेडी। देखिए भैया, हमारे फॉलोअर हैं, छोटे छोटे बच्चे भैया, पूरा गांव से। पीके अवधी कॉमेडी। देखा यार, छोटे छोटे बच्चे भैया, या ना, या सब। इनका सबका लइ जात है ना हम। हाँ, ये सब वायरल होइ जइहैं। वाह, देखा, देखा भैया, छोट छोट लड़का। बड़ा बड़ा लड़का। बड़ा बड़ा होइ गया सब। धान के निरवाही चालू है भैया। हेलो जी, हाय भैया, हाय। या देखा भैया, जौन प्रधानी वाली वीडियो बनी रही या ट्यूबवेल यह बाटे। आप सब जौन यहीं वीडियो बनाए थे काका जी, ये हमारे लल्ला जी, लल्ला कॉमेडियन की ट्यूबवेल है भैया, जहाँ पानी वानी सिंचाई होती है। ये हमारी स्टार कॉमेडियन दादी जी का खेत है। ये देखिए भैया, चरी है हमारी, देखा भैया, धान लागा है, हमारे दादी जी के खेत आई। उसके बाद फिर मेरा खेत चालू हो जाता है भैया। आज सबका भैया, आज हरियाली दिखाइन, पूरा खेत ओत दिखाइन। जौन भैया शहर से हैं, आप वो सब बहुत भैया लाइव वीडियो हमारा बहुत पसंद करत हैं, वो सब बहुत देखा चाहत हैं। महपाल भैया, बहुत बहुत शुक्रिया आपका। महपाल जी, कहाँ से हैं भैया? ये था हमारा पीके अवधी कॉमेडी का लाइव सेक्शन और यूट्यूब चैनल है हमारा पीके अवधी कॉमेडी के नाम से। आप लोग सब्सक्राइब प्लीज कर लीजिएगा। एक एक सब्सक्राइबर भैया बहुत ही किस्मत वालों को मिलता है भैया, एक सब्सक्राइबर। आप लोग जब भी सब्सक्राइब करते हैं हमारे चैनल को, जब भी फॉलोअर आते हैं या सब्सक्राइबर आते हैं भैया, बड़ी खुशी मिलती है। ये था हमारा सेक्शन भैया, बहुत बहुत धन्यवाद। जो भी लाइव में जुड़े थे, आप सबका बहुत बहुत शुक्रिया भैया। चल रहे हैं घर की तरफ भैया, बड़ी गर्मी लग गई। बहुत बहुत धन्यवाद भैया।